का छौछियात हा भैया? हम जानत है, जात है, तुम्हें तकलीफ होता। और सुना, घर दुआर रखाया, इधर उधर भटका जिन, जंगल में जाके लैट्रिन वैट्रिन कुल खाई लागी, जाना कि नहीं? सहूर से रहा, इधर देख। ओहो, अरे का हो, केतना समय लगावत है, एकदम गौने के दुलहिन होइ गया है तैयार होए में। अब त साँझ होता है, पता नहीं कब चलबै। छोड़ी खेती बारिया, चली ससुरारिया, मजा मारी सढ़ुआइनी से। का हो, तैयार होइ गया हो का तू? हम तो तैयार है, लेकिन अपना काहे दुल्हा जैसे तैयार भया हो? कौनो पटावे उटावे के इरादा बा का तोहार? बड़ी समस्या, मेहरारून की समस्या के बहुत जाए वाली बा नाई। अरे चलत है ससुरारी त का जौन भिखमंगा बन के चली, तब तो कहबू जौन हुआ जब लुंगी पहने रहा, पगड़ी बांधे रहा, अरे बज्र देहाती है, गंवार है। अब पहले तनखी तो वही फिर जौन है कमेंट चालू। ते घरे रहत रहा, लुंगी धोती पहनत रहा, हाँ? ऐसे अब केहू आ जाए तब तो भिखमंगई बना रहत रहा, एक मारी कहत रहे हैं। और अब भाई अपने बहिनी के यहाँ जात है, तब तू वही फटहा शर्ट, फटहा पैंट पहन के लाद के चल दिए रहा अगली दाई। तब इज्जतदारी तोहार खतम नाहीं होत रही? बहिनी के यहाँ गए रहे, वही नली के बोरिंग होत रही, वही गाड़ी के बगल खटई गए रहे, बोरिंग करे गए रहे हम वही। अच्छा लागत है। नल लगवावे गए रहे। अब यहाँ ससुरारी चलत है तो ए बच्ची, घर दुआर देखत रहे, ठीक ना? निकल। लागत है, उहाँ जाबा तू कुछ करबे नहीं करबा। और का, कुछ नहीं करब, खाली राजा बाबू बन के बैठे, जौन सब सेवा पानी करी। हाँ। दामाद रहब हुआँ के ना। तब का बंगई वाला चश्मा लगाए बट, ओ हो हो हो। ठीक, ठीक। कौनो किधर सरवा रहाइस ना आइबे, जिए ना देही मेहरारू। अच्छा छोड़ा जाए दे, गाड़ी कब आवता है? गाड़ी भाई आ जाए ना। और ई बतावा, हाँ। तोहूँ सजी बजी हऊ, अपने के नाहीं देखत हऊ, चलत हऊ जौन भैया के यहाँ लकलकाई रही हऊ एकदम। कौनो जौन हउए और मैटर तो नाहीं बे? हाँ, ये कहा कि बच्चा छोड़ा जाए क्या? अपने गाड़ी वाले के पहले बुलाओ, जल्दी चला, देखा था साँझ हो जाता, मेरे भाई की शादी है। हो तो साँझ भाई आए, नई गाड़ी पे पल्सर एकदम बैठाए, चाप के पर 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 एकदम दौड़ाए पहुँचाए दे। अरे हो। और का? अरे का हो, आइया, चला, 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 आइया, चला। आइ तो गए भैया, बाकी एक ही समस्या हो ना। कैसे समस्या? बाबू हमार चबिया छोड़ लेन, मरबो करेन दू तीन कान पर। कहेन, "कहाँ जाबे सारे?" बहुत मारा मारे, ओकरे बाद अब बताऊ ना सकी कि उमेश भैया की ससुरारी जाए का। कैसे भैया व्यवस्था कैले और भैया हम जाए रहे हमें। तू तो राजू जान लग, जौने मौका धोखा दे है ना, तोहे का बताई। अरे भैया। अब यहाँ मेहरारू तैयार होके बैठी, हमारा गोरत में गाड़ी आए, पल्सर आए, बैठ चलब जो ना नैहरे, तू जो ना धोखा दे दिए। भैया देखा, केहू देख ले, केहू व्यवस्था कैले भैया, अब हम ना की। दत्त राजू नहीं थे, केहू देख ले, केहू व्यवस्था कैले। हमसे पहले बताई दे रहा होते। जवन जवन। दे देस ना दिगाड़ा धोखा। बहुत है दोस्ताना प्यार मोहब्बत चमकी रही है। इहे है। एक आखर कहे पे जात रहा, पता नहीं कैसे जो ना हाँ, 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 जब कामे पे काम न दे, फिर एक आखर कहे जात रहा, बहुत तरफदारी करत एकदम ना, दानवीर कर्ण जिन बना, अपना रहे तो फट से दे देबा। दियस ना दिगाड़ा, बाऊ मना करथन, हे मना करथन, मुँह बना। अब हम कैसे जाबई? का भाई, देखा भाई, मुँह चुंग हो रहा था, ऊपर से चश्मा लगाए हैं। काहे टेंशन लेत हऊ? काहे टेंशन लेत हई? अबे बनी मेहरारू, नई मेहरारू हऊ, एकदम घोड़ी के नाई कड़ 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 चलबू। हाँ, तो जात रहे, का करे बदे रोक लिए, का करे बदे रोक लिए? न तोरे गाड़ी के, न कुछ, न कुछ, कौनो चीज के तोरी सुविधा बटवे ना के। ये अगर हम अपने नैहरवा एक फोन कर दी ना, भगवान कसम, हमार भैया चार चार गाड़ी के लाइन लगाई दिए। फेंके चालू कर दू, फेंके वाली बात नहीं है, हकीकत है। वो जितना हकीकत बा, जना हम जानत है, इतने अगर गाड़ी लेके आवे वाला रहा होते ना, तो बियाहवा में गाड़िया दे दे रहा होते। अरे, वो तो जानत रहन कि लड़कवा कमात है, तू ही तो मना करे रहा, तू ही मना करे रहा कि राहत भैया गाड़ी न चाहे। तहार बाऊ वो तो तोहरे बाबू के मुँहा देख के कितना सीधा साधा रहन, हमके जाए दे, कितना दान दहेज देते हैं, का गाड़ी मांगी। दिमाग जिन खराब कर, बिना वजह झगड़ा जिन कर, साँझ हो जाता है, हमें जल्दी से लिया ही चला, चाहे जैसे। एक काम करा। का? अब तो गाड़ी कौनो मिले न, और गाड़ी अगर करे जात है हम चार चक्का, तो कम से कम 4000 रुपये लग जाए, भन देनी एकदम, जानू? हाँ। और गाड़ी छोड़ा। नहीं। ना, सुना पहले हमार बात। हाँ। गाड़ी छोड़ा, चली हाँ गुरु घरे से उतर ले तीरे, तीरे उतरे के बाद जौन हम डोंगी पे चढ़ के फट देनी वही पार, वही पार उतरे के बाद 10 कदम चला जौन है, वो आगे हाईवे सड़क लगई बाटे। तुरंत कौनो सारे ऑटो फाटो वाले जात रहे, "ए, रोक, रोक, रोक।" रोके के बाद बैठे, बैठे के बाद तुरंत ससुरारी। तार चिंगरा मुँह देख के कौनो गड़िया रोकी है? अरे हमार जौन मुँहा देख के न रोकी, त तोहार मुँहा देख के तो रोकी देही करी, बड़ी टियाप मेहरारू बैठाए ले। हम पैदल ना जाबे ऐसे। त पैदल ना जाबू तब रहा दे, तब का? नहीं चला खुद भाई नहीं करा। अच्छा चला, चला उठावा, उठावा। चला। आए उठाओ भैया। उ का हो? कपड़ा लत्ता बाटे एमे। अरे तो तोहो का ले ले। हम एक्कौ ना पैदल लिया चलता, चला कूलिंग नहीं ढो, बहुत हीरो बना बाटा। चला टांगा था। हीरो बने में इतना तेज बाटे। ये टांगा। हीरो बना था, इनकर तो देख लो हो। चला था भैया के बियाह में, दोनों भैया के यहाँ चला था, तो हमें कूली चला। दमाद है वही हम। हाँ, आवा। आवा जल्दी जल्दी, डंगरे डंगरे दखन के डोलत है ना बा। डंगरे डंगरे डोलत है, चाप के लाद दे, जो ना। और ते चिल्लाई ले, पूरे गउँवा जुटाई ले, एको नाम के शरम, मतलब, तोहरे बटबे नहीं की है। हाँ? चिल्लात है ना भाई। चुपचाप चला आया की। का भरे हो यार, बड़ा वजन बाटे ये मन। पूरे बारातिन के कपड़ा, एक एक सेट। ठीक? अब आवा। हे पांडु मम्मी। का? एक ले ले। एक कौन लेबै? चुपचाप चला, आवा। हे? दे जा, अबे ले लेबै, हमार पिन उन खुल जाए कि नहीं? एक तो अपने पिन के पड़ी बा, यहाँ पति जोनो ढीले भा जात बैग लाद के। हाँ, रहा ना, बहुत सजा बजा बाटा, एकदम कूलिंग नहीं लागत, एकदम मस्त लागत है। आवा, आवा। हे पांडु मम्मी। का हो भाई? एक ले ले। एक कौन लेबै? अरे, हमारा पोज डाउन हो जाए। डाउन हो, ऐसी हम सिखावा ना, बहुत सजा बजा बाटा, आवा। चश्मा साथ टेढ़ लागे लाग, लाद ले कोरी। आवा। ए, ले चला यार, एक खे। अउता न जल्दी जल्दी तो का एकदम लागे तोहरे पैरे में एकदम जात ही बनाए के बा, जल्दी डलवाता हूँ ना इन्हें। अरे, तुम्हें क्या बताई, सजा बजा रे, कुल हमार पोजीशन डाउन होई है। केथा बदे इतना सजा रहा, हमरा समझे नहीं आवत है। केथा बदे सजा रहा? काहे घबरात हो, वही बताई थे। ए भानु। का भैया? तै चलता वही पार उतार देते। का करो, वही पार जाबे? जात है भाई ससुरारी। ससुरारी लग जाते भौजी के पैदल? अरे यार, का करे, एक मिला गाड़ी वाले कहे रहे, उ सरवा धोखा दे दिए सब में। का जो ना आई, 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 का जो ना बहकाए दे। अब का करी भाई, नहीं लिया जाए, बन करे भाई के बाप भी आए, जाए चला पड़ तब, चला आवत हूँ, चला। चला, आवा। जल्दी से आवत जा, बुझावा जिन जा, तो हम सब संझा। आवा हो। अरे बढ़ा, उतर जल्दी, जल्दी, लागत है एकदम थक के चूर हो गया है ना। अब ये सब नहीं है। चला चढ़ा, आवत है नु सभी। वो सब ना आई हैं। जल्दी आन रही है, मार जल्दी चापे तो है जवन है। का खड़ी होके लखत हऊ, चढ़ तू काहे ने? का चढ़ी? भक देनी कूद के चढ़ गया, सोचत हवा ये गिर जाते, हाथ पैर टूट जाते, जाइन न पौते। चल, पकड़ा। एक बात बताई पहाटू के मम्मी। का? हमेशा तू इस तरह जिन बोल देवा करा। हम चाहते तो यार हाथ पैर टूट जाए, हैं? ठीक है, बोलबे न करबे, एकदम न बोलबे। एक्स्ट्रा बोलत है का, तोहे का पता एक्स्ट्रा बाटे? बोलता ही है, इतना हम प्यार करत है, तनकर हाथ गोड़ हम चाहत है टूट जाए। चला बैठा आराम से। जौने हिसाब से तू बतियावत हू, हमें एको परसेंट ना निक लागत। अब तोहार हाथ गोड़ टूट जाए, हमें अच्छा लागे? इतना प्यार करे तोसे, हाथ गोड़ इनकर हम, तोरे हमें अच्छा लागे। हमें पता बा तू हमसे कितना प्यार करत है, ठीक ना? पता बा तोहे? हाँ। तोहे पता बा? हाँ। चला तब पता रखा अपने लगे। पता बे नहीं। अरे ये राजा, जानत हई तू हमसे कितना प्यार करत है, हम तो हमसे ढेर के प्यार करी थे ना, लेकिन अब बताओ भाई, शादी पड़ी बा, हमें जल्दी जाए के लगे, उतना लेट होता है। अच्छा देखा, वहाँ जब पहुँची रहे तू कहा कि नहीं लौट चला, तो हम लौट ही आए रहे ना। और फिर पाटू के मम्मी देखा, हम तोसे बहुत प्रेम करी थे। तोहरे एक आखर कहे पे हम विदेश ना आइ गए, घरे रह गए। और जितना तू ताना मारत, हम कुल सही सुनी थे, काहे से कि हम तोसे प्रेम करी थे। और तू ऐसे कह दू जो ना हमार हाथ गोड़ टूट गया, ऐसे वैसे, हमें एकदम निक नाहीं लागत ही कुल चीज। अच्छा, अब ना कहा भाई, ठीक है, ना कहा। अब बोलावा, चला, लेट होता है ना। आवत वही अब भाई, ये क्या था ये? क्या? चलत है जौन हउए, वो पहुँचे के बाद भीड़ भड़क्का बहुत ज्यादा होए। अरे, सब एकदम गजगजात होई, मार बज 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 करे होई कुल नात रिश्तेदार। केहू का कतौ घुसरा होए, केहू कतौ घुसरा होए, केहू दौड़त होए। एक कितना जने तो उन्हों मेहरारू आवे के बाद एक गोड़े में नाचे चालू कर देथिन बियाहे में। बिल्कुल भाई, हमें भाई बियाह है, फिर अब सबसे छोटुआ है ना, दुलरुआ है ना, तो पहुँचे के बाद तो हम एक गोड़े दिन नाचे चालू कर दू कि पहुँची जो ना पति खियाल ही नाहीं, भाई के दुल्हा बनावे के चक्कर में दुल्हा खियाल ही नाहीं। हम जानत है तू का कहे चाहत है, इहे ना कि हम अब नैहरे चली जाबे, फिर तोर ऊपर ध्यान न देबै, तू वहीं एक कोने बैठा रहबा पगलन के नाई। कबो ऐसा भा बाटे जौन आज तू बोल दिए भक्क देनी? यही से गुस्सा ही लागत है, कौनो दिक्कत नाहीं ने। नहीं, हम कहीं पता लगा। आखिर में हर बार जात रहा, तो कम चाय नाश्ता हर एक चीज टाइम टू टाइम हमेशा तोहार हाथ गोड़ दबाई देत रहे हैं, उ कुल भुलाई गया? पाटू के मम्मी देखा, अब जई दैया गए है, बियाहे में नाई गए है, अभी तोहरे भाई के बियाह बा, तबे हम कह दे, हमके पता लगा वही में आदमी चापम चाप कुल भिड़ा है, ना तो हूँ जा वही में भुलाई जा मैं। केतना आदमी चापम चाप भिड़ा रहिए, पति तो पति होत है ना, तोरे पर ध्यानवा देवे। अरे हमार पाटू मम्मी, तब तो हमें कौनो टेंशन ही ना, अब चाहे जितना नात रिश्तेदार सारे आवे, चाहे गजागज भरा रहे। कहा था लेट हो जावे, बोलौता काहे नाहीं? अरे आवा जल्दी रे। आवत है, उन्हें बहला है, सारे पी के एकदम मुचा मुच चढ़ात हैं हमेशा। अरे तो पी के मुचा मुच भरा, इधर हमार भाई बियाह देर होता। चला, काहे टेंशन लेत हो? भैया, अरे भाई देखत ना है, झूले बताई ढकेल बैठा होते हैं। अरे ढकेला राजू, ढकेला, यहाँ हमार मेहरारू अगोरत अगोरत थक गई। ढकेला लेके चला, पहुँचावा फट देनी। अरे गाड़ी में दम ना रह गया का? अरे भैया रुका रहा बा, तू हाँ क्या बैठ गया पड़वा में? ए भोलू भाई, ए, रुका, रुका, मुझे बाहर हो यहाँ। एकदम यार दिमाग खराब हो का, कब से बजा रहा तब ना। चला आवा बैठा। ए, आधा हमरो डोंगी ही बा, गरमाए मत। चल बैठ बे, बैठ, बैठ। ए, चल, चल, ले चल अब जल्दी। ए, रुका, रुका, अरे, एने उरे ना। तो यार बड़ी समस्या ये देखा? का यार? अब चला जाना कि नहीं? 10 रुपये ज्यादा दे दिए, लेकिन दिमाग जिन खराब करा। एक तो हमरे भाई के बियाह में यार टाइम से पहुँचे के बा मैं। अरे यार, तू गजब बतियाई देत हू। एन्हने कुल मिला गउँवा के हन, पैसा वाले थोड़ी हन, कहे के ना तो यार चलथन उतारे पैसा वाले हन। हाँ, तो और का? लेकिन भौजी बहुत टाप लागत है। कहाँ जात हूँ का? टप लागत है, टप लागत है। अरे? अबे पनिया में झोंक के ना गिरा दे, मर जा भाई। अरे? उतन भाग मत, भाग, गो बैठ। दिमाग खराब कई धरे बाटे। अब भैया तू जल्दी चल नहीं पावत, हाँ? ई का? हाँ। अरे कहाँ हन, के है, बतइबे? अरे रस्ता में आवत हन भाई। अरे रस्ता में छोड़ा, चला, चल गए। तो? अरे नहीं, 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 हम ना रुकब। ई क्या आपके सब दे ओकर जोनो झोटा उपाड़ लू? का, मैं का कहा था, सुना नहीं? अरे यार, खाली इतना कहे थे ना, भौजी तू तो बड़ी टाप हऊ। केथा बता देख चाप तू ओकर ढके देखा, ढोकर धइके। हमरे ना गुस्सा जिला, आज हमार सुबेरे से मूड उठा बाटे एकदम। तो ओकर जब जब देखत है ना, एक चीज ये हमरे सवाल ये दिमागी में आवत है, काहे केतना सजा बजा है, कौन रीजन बाटे, का मतलब समझ में नहीं आवत है। हर बार इधर ये देखता ना, हर बार जात रहा तो ना बैठे, ऐसे मतलब तैयार होत रहा, पर चश्मा लगा लिए हैं घड़ी में, चला जाना घड़ी में ना चाहिए, नहीं तो वो तू चढ़ाए होता है। केथा बदे इतना तैयार है, हमें बताओ, हमारे देखा मूड उठाई लिया। अरे यार, केथा बदे तैयार है, केथा बदे तैयार है, ससुरारी चलत है, सार सरहा जही, सढ़ुआइन कुल जुटी बटुरी होई ही, एके सढ़ुआइन कहे जौनो जीजा आया, जीजा आया। अब समझे हम, काहे केतना मतलब सजा बजा बाटे। जीजा आया जे, चला उनका कुत्तियों को हम बतावत है ना, फोन करता है। ये झगड़ा होता है, कथा चलता है तो ना, उधर मुँह कर, उधर मुँह कर। हाँ, चला, चला, उनका डाइनियों का हम लेई थी खबर।